सखी गावै दुआरे कई चार बरतिहा जिया जिया। सखी गावै दुआरे कई चार बरतिहा जिया जिया। रिद्धि सिद्धि सब भोजन बनावे। अरे रिद्धि सिद्धि सब भोजन बनावे। हाँ, हाँ, ऊपर से चटनी अचार बरतिहा जिया जिया। अरे ऊपर से चटनी अचार बरतिहा जिया जिया। सखी गावा दुआरे कई चार बरतिहा जिया जिया। सखी गावा दुआरे कई चार बरतिहा जिया जिया। अरे मोरी माई हो, का जानी काहे हमार कपरवा बहुत जोर पिराए लाग। अरे दैया रे, अरे मोरी माई हो, अरे राम हो, ई का होइगा हमरे मुड़वा मा। अरे दैया रे, अरे दखिनाही कहाँ है रे? अरे दखिनाही, दखिनाही, छोटकी, ए छोटकी। का बा जीजी, का होई गवा तू? अरे दखिनाही, का जानी काहे हमरे मुड़वा में बहुत जोर से पिराए लाग। जा बड़की जीजी, काहे ना फिर हमका बलायो? लाओ बड़की जीजी, हे लाओ मीजी दी मुड़वा। अरे हाँ दखिनाही, हाँ बहुत जोर पिरात बा रे वही मुड़वा में। अरे दैया रे, हाँ, अरे बनी तिची धीरे धीरे दबावा, बहुत पिरात बा। अरे जीजी तू दिक्कत ही ना लिया, अब हम मीजी दिया था मिटी जाए। कल्लू, ए कल्लू भैया, कलुआ रे! का बा मम्मी? ए भैया, जा बनिया के दुकानी पर से एक ठो दर्द के गोली ले आवा। कह दिहा मूड़ पिरात बा हमरे बड़की अम्मा के, दे देइहैं गोली। पैसा दिया मम्मी। अरे जा ले आवा, उ लिखाई दिहा कापी में। कह दिहा हमार बुढ़िया बे देइहैं जइहैं तो। अच्छा ठीक बाटे, 1 रुपया टॉफी खरीद लिया वैसे। नहीं, टॉफी अफी नहीं खरीदे के बा, गोली लेके आवा खाली। अम्मा, हम टॉफी खरीदब, हाँ। भैया काटा बिना घूस ले कौनो काम करत नाय। अरे दखिनहा बहनी, लड़िका हुआ खाए दिया तू, वह तो एक ठो बा घर में नीन भर के, त खाए ना। अच्छा जा हाली हाली जल्दी लेके आओ, बहुत पिरात बा बड़की दीदी के मुड़वा। चिंता ना करा बड़की दीदी, दर्द के गोली मंगाई दे है और मुड़वा मीन दिया था खूब नीक के, अब आराम हो जाए। अरे दखिनहा बहिनी, बहुत नीक हयू तू, इहे जान लिया। तू न होतू त हमार क्या करत? अरे दीदी, अब हम न करब त क्या करे तोहार? हाँ छोटकी, सही कहत है, हमहू तहू मिलजुल के रहा जाए, अब बूढ़ा जाए भाड़ में। सही कहत है दीदी, बूढ़ा तो अपने सबसे पटत ही नहीं, त रहे जस मन कहे तैसे, लेकिन अपने दोनों जनी मिल के रहा जाए। हाँ दखिनाही, अपने सब मिलजुल के रहा जाए, बूढ़ा जाए भाड़ में। अच्छा चला दीदी, पलगवा पोलल जा, और तहुली के आवत होए कलुआ दवाइया लेके खवाई दी। आराम भा बड़की दीदी कुछ? हाँ दखिनहा बहिनी, अबहीं दवाइया किंची फायदा करिस, अबहीं का आराम भा। अच्छा दीदी, तू अल्ली रहा, आराम करा, और हम जाई काम वाम कइली तहुलक। हाँ ठीक बा बहिनी, आराम तो होइन गवा बाटे, लेकिन किंची देर और आराम कइली, तब अब उठी। जब रेलिया गरदा उड़ावै, तब याद साजन कइ आवै। अरे जब रेलिया गरदा उड़ावै, तब याद साजन कइ आवै। अरे मोरी मैया हो, अरे बापा रे, अरे दादा रे, ई हमरे करिहइया में का होइगा? ए जीजी, जीजी हो। अरे मोरी मैया हो, अरे का होइगा रे दखिनाही, का होइगा? जीजी, अरे जीजी, का जानी का होइगा, करिहइया एकदम बहुत जोर से पिराए लाग। अरे दादा रे, ऐंठि गई जैसे। अरे जीजी हो, अरे जीजी, बहुत जोर से पिरात बा, एकदम रहाई से नहीं ना जीजी, ले चलवा हमका पलगवा पलारा जल्दी से। अरे मोरी मैया हो। अच्छा उठ दखिनाही, उठ, उठ, चल लइके चली पलगवा पर ले, चल धीरे धीरे। अच्छा दखिनाही तैं वलर, हम दवाइया जाई ले आई दुकनिया पर से, खाई ले, बाकी जान आराम होइ जाए। ले दखिनाही दवाइया ले आए, ले खाई ले, ले मुँह बा, ले खा। का रे छोटकी, आराम भवा कि नाय अबहीं? हाँ जीजी, दवा बही तो खवावत यह दवाइया, अब धीरे धीरे आराम होए। अच्छा। अरे ए छोटकी, मिटा कि नाय मिटा करिहइया? हाँ जीजी, तिनची तिनची आराम होत बा। अच्छा दखिनाही, तैं आराम कर, अब्बे हम आवत हई। ठीक बा, जा जीजी। अब का बताई बहिनी, ई तो गजब भवा। हमार तो मूड़ पिरात रहा है, दवाई वाई खान मिटी गवा। और जैसे हम ठीक भएन, तैसे हमरे छोटकी के करिहाँ पिराए लाग। अभी परी बाटे कब्बे से, उठे के नावै नाय लियति बे। अब अब्बे हम जबरदस्ती उठौबो करब, त कहे कि हम इनके इतनी सेवा पाती किहन, तबो नाय समझती हैं। लेकिन अब इनके रहते चली हम खाना बनाई, ये पसरी रहे खटिया पे। जात हई बूढ़ा से कहब, अब्बे वनही उल्टा सीधा बोलिहैं, तब उठ के बनउबे करिहैं। हाँ, नहीं तो। कुली गोड़ा ना हो चली गंगा नहाए, गंगा नहाए हो गंगा नहाए, कुली गोड़ा ना हो चली गंगा नहाए। अम्मा, ए अम्मा! अरे आई है, बैठी है पिछुआरवा। हियाँ बैठ के काव करती है बूढ़ा? अरे मोटकी, आई ही देवलिया, तिनची घाम बा, हम कहन लावा ही बैठ के घमौनी कइली। का वा, केथुक ता यहाँ माई गोहरावती है हमका? कहो अम्मा, वह टांग पसार के पसारी रहे पलगा बिछाई के, और हम चली काम करी, हम चली खाना वाना बनाई। वह वाला के मजा करे, हम चली खाना बनाई, चूल्हा फूकी। तू ना बनाओ, बनाओ बूढ़ा, जा कहि दिया बनावे। अरे हम तो बेकारिन हई तोहरे दुनो जनी की ताई, आ तोहरे दुनो जनी से तो पटबई करत है, काहे न जाए कहतू तू ही। आओ हमसे कहाँ आए हयो? हमसे तो बाजे के रहत तो दुनो जनी एक होई जात हू, मारत हू हमार जीव खाई लिया थू, लटर लटर बाज बाज। अब आए है हमसे शिकायत करे। हाँ, जा वहीं निपटा देवरान जेठान, हमसे ना कहा आवा करा कुछ। दुनो जनी मिठानी रहत हू तो भल हमका बोली सुनावत हू। बस देवरनिया तिताई गई, आए हो हमसे शिकायत करे। जा मोटका जा, जा वहीं अपन सुलझावा जौन सुलझावे कोई समस्या। बुढ़ंचौ नाही तो, बुढ़ंची तो और अगिया बैताली बा बहिनी। कहे न बा तिनची डटिहैं डपटिहैं, तो बनउबे करे उठ के खानवा। लेकिन ई बुढ़ंची जवन बा ना, ई थोड़ा कहे कुछ। चल थई हम ही अब कहब। तना दियर होई गवन का वाला रे, दवाई खाइन आराम भवा होए, का अब उठी नाय पावती है। अरे तो मूड़ पिरात रहा, दवाई खाइन 10 मिनट आराम किहन, ठीक होई गयन। अब का उनके एकदम से बीमारी पकड़ ली है, बा नाय उठती है। का वा जिज्जी, केथू ताई बलाई हो? करे दखिनाही, केस मुँह लटकाए है, अबहीं लेते। अबहीं आराम नाय भवा ताई का? नाही जिज्जी, अबहीं कहाँ आराम भवा, का जनी काहे करिहैया बहुत जोर पिराती बाटे। एकदम रहाई से नाई ना। वो तो तू बलाए तो चली आए ना, और हमार उठे की हिम्मत ही नाई कहती रही। अरे कब का न तुहे दवाई खवाए हमें होई गवा, और तब से तू सोवत ये हवा लड़के, और कहती है हमार तबीयत ना ठीक बे। चल के चूल्हा उल्हा पोता और खाना बनावा। हाँ, ओढ़राए वाला री ना रहा। अरे जाए हमारी जिज्जी, ई तू का कहती है? हमार तबीयत ठीक है नहीं ना, एकदम हमरे झांवर आवत बिया, और तू कहती है चली हम खाना बनाई, और नहीं तो का हम चलब खाना बनाउब? अरे जिज्जी, हम परेशान हई ना, हमार हिम्मत कहत बिया, तब आज तू ही बनाई लेबू तो का होई जाए? बनाई ना, फनाई लेबै हम। हम ना बनाउब खाना फाना। वतना कम नाई किहन, गन दवाई लेके आयन, तुहे दवाई दिहन, पानी दिहन, खायु, आराम किहु। अब हमार मूड़ पिरात रहा, दवाई खाई लिहन, आधे घंटा में हमें आराम होई गवा है। आ तुहे इतनी देर भा वही आराम नाई भवा। अरे जिज्जी, सही नाई आराम भवा, आराम होई गवा तो हम खुदे बनावे लागे, तुहे कहबे ना करी जिज्जी। हमसे ज्यादा बहाना न मारा दखिनहा, चल के खाना वाना बनावा, मैं खाना वाना बनाउब ना। भवानी परे जाए जिज्जी, चाहे बनावा चाहे ना बनावा, जब हमार तबीयत ना ठीक बाटे तो हम खाना वाना ना बनाए पाउब, चाहे केहू खाए चाहे ना खाए। आही रे मोरी मैया, या कई भतार काटी के देखा, ई तो चली गए पल्ला झाड़ के। अब हम काव करी, चली चूल्हा सैती, चूल्हा बारी, तब कहूँ खाना बनाई। सैता बनाई लीपब, चलत है यही तरे बारी के वैसे बनाई लियब। बिहान सबेरे इकट्ठे सैता पोता जाए, है नाही तो। चलत है दू रोटी अपनी ताई बनाई लियब, और दू रोटी बूढ़ा ताई बनाई लियब। बोला एकरे दखिनाही ताई कुछ ना बनाउब हम। हाँ, एकरी ताई एकदम ना बनाउब। बतावा, इतना ना इनके पिरात बा कि ये खाना ना बनाए सकती। अलगे रहबै बलमा, अलगे रहबै बलमा, थुअरई बनउबै, थुअरई खाबै, मौज उड़उबै बलमा। अलगे रहबै बलमा, अलगे रहबै बलमा, थुअरई बनउबै, थुअरई खाबै, मौज उड़उबै बलमा। ये बहिनी, बढ़िया आलू मटर का चटपटी सब्जी बनाई लिहन और रोटी पुआई लिहन। कुल मिलाए के चार रोटी बनाए है बहिनी, जान बूझ के। दुई ठी हम खाई लियन और दुई ठी बूढ़ा खाई लेइहैं। और दखिनाहा भतार काटो परी रहे पलगा बिछाए, उनकी ताई थोड़ा हम बनाए है। ओ देखा बहिनी, कब से वाला रही है दवाई खाई के, अबहीं उनका मिटबाई नाई किहिस। अरे हम जानत हई, खाना बनावे के मारा ऐसे बढ़राए वाला रही बाय। बनाई लिहन बहिनी, अब चलत हई खाए वाई ली अब घर में, भूखियो बड़ी जोर से लागी बे। कहाँ गई बूढ़ा? लावा नहु बलाई ली खाई लिए, नाई कहिहैं कि अपना खाई लिहिस, हमका पूछबे नाई किहिस। अम्मा, ए अम्मा, अरे ई बुढ़िया का जनी कहाँ गुपुत्ता होई जात है। अबहीं यही दुआरा में बैठी रही, का जनी कहाँ डोली गई बुढ़ंचा। राम धे बहिनी, एक तो मारे भूख के लागी बाटे, दूसरे मारे गुस्सा ही लागत और कुछो ना। ए नहीं तो पितकुआ पर चढ़त है हमरे। बोला यही मनई तो बहिनी घरहिन का आशा बाटे, घरे बने तबे खाए के पाउब। निकल गए होइहैं कौनो बहिनी दीदी खिया, बैठ के बतलाती होइहैं पतोहन का बुराई। और काव करे के बा बुढ़ंचा का? दिन भर बैठी रहे खटिया बिछाए, और कहूँ इनके दुआरे पतोह के बुराई बतलाए, कहूँ उनके दुआरे पतोह के बुराई बतलाए। तब के कहत ही कि पतोहिए खराब ही है। पितकुआ तो हमरे बहुत तेज लागत है बहिनी, यह मना कहत है कि बुढ़ंचा पूछी ना। लेकिन अब काव करी बहिनी, सास हुए, अब ना पूछब तबउ नाय बनत। अब ना दियब ना तो चार मनई इहे कहिहैं कि अपना बनाए बनाए खाए लिया थी, बुढ़िया के दियबै नाय करती। एक तो बहिनी जानत ही है, टोला पड़ोसिन कहे से पीछे नाय आवती रहतीन। अब्बे तिनचो कुछ जान जइहैं न बहिनी, तो तुहे जरूर कहि दइहैं। चाहे अपने घर के दशा खराबे हुए, हाँ, चाहे अपने बूढ़ा के पनियो न दियत हुए एक लोटा, मुला तुहे कहि दइहैं कि हो तू तो अपने बुढ़िया के खनवे ना देती रही। काव कही बहिनी, ए गौवा के मेहररुआ बड़ी खैतड़ हुआ थिन, आपस्सा में जलन कई के मरी जाथिन बहिनी, आपस्सा में। सोचा थी नवे हमसे नीक पहिर ओढ़ी पावे, नवे हमसे नीक खाए पावे, बस इहे लाग रहत है। खैर बहिनी, हमसे कौन मतलब बा, चाहे केहू खूंटम बाझ के मरे तो हमसे तो अपने बुढ़िया से मतलब बाटे। और बुढ़िया से ढेर मतलब हम नाय राखे चाहित, लेकिन का करी, अपने मनसेधू से मजबूर है हम। अब ना खवाउब बुढ़िया का, तो हमार मनसेधू हमारे जियरा का लाग जाए। बूढ़ा, ए बूढ़ा! देखत यहाँ बहिनी, कई आखर गोहराए, लेकिन बुढ़िया सुनिस नाय। जानी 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 मुराही करत बे। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे ए बूढ़ा टूढ़ा। का बा रे मोटकी, कब से चिल्लात है? अरे अम्मा, हम कहन खाना बनाए ही, आवा खाई लिया। ए, आलू मटर के बढ़िया चटपटाई सब्जी बनाए है और रोटी बनाए दे है गरम गरम। आवा खाई लिया तो हमहू खाई। जानी अम्मा, दू रोटी तोहरी ताई बनाए है और दुइये रोटी अपने ताई बनाए है। छोटकी, छोटकी ताई नाय बनाए है? नाही, हम छोटकी फोटकी ताई नाय बनाए ही, खाली तोहरी ताई बनाए ही, अपनी ताई बनाए ही बस। अरे मोटका, दू रोटी वहू ताई बनाए लिहे होती। काहे के बनाए ली बूढ़ा, काहे के बनाए ली? उनके नाय हाथ गोड़ बाटे, चले में बढ़राए वाला री रहे, हम चली उनका बनाए बनाए खवाई। अरे मोटका, आज ओके तबीयत खराब बा, नाय कही पावत बा, नाय ओके हिम्मत कहत बा, त बनाई देबू दू रोटी त का होई जाए? काहे ना होई जाए बूढ़ा, काहे के बनाई दी? ले गएन दवाई दिहन, पानी भर के दिहन, खाइन पीन, तब उनका वहीं आराम ना आई ना। तब तो कहन चल छोटकी खनवा बनाओ, त कहीं कि हम ना बनाई पाउब खाना वाना। त जाए, वाला रे सोवे मजा करे। अरे अबले तो दोनों जनी बहुत मिठानी रही हो, हाँ? हमहिन से लड़ी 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 जाती रही हो दोनों जनी। अब का होइगा, माछी पादी मारिस। ए जूनी खाना का बनावे के पड़ेगा, होइगा देवरानी जेठानी बिगाड़। ए बूढ़ा, तोहार कहे के मतलब हम बड़ी बड़का होई के चली उनका बनाई खवाई, अबे वाला नहीं रहे। अरे मोटका, हम कही कि एक दिन बनाई खवाई देबू त कवन पहाड़ टूटी पड़े, कवन आफती आई जाए? हाँ, आई जाए आफत बूढ़ा, टूटी पड़े पहाड़ हमरे ऊपर, ना बनाउब हम। ना बनाबू त ना बनावा, मरा है नहीं तो। अरे बूढ़ा, तोहे खाए खोए आवा खाए लिए, और ना जा, अब तोहरा हिस्सा हम खाए लिए। खाए लिया मोटका, वही हमरे भूख नहीं ना, हम ना खाबो अब। कहा था आए के खाए लिया बूढ़ा, ना हम दोबारा पूछायो ना आओ, बेका जान ली। हाँ, खाए ली मोटका, खाए लिया, डाल लिया तू, बनाए है डाल लिया, हमें ना पूछू तू, फता कहता ना ही तब। आज बेचारी परेशान होई गए, तो ये दो रोटी ना आवा करी ताए बनाई पाइन। काहे बनाई दी बूढ़ंचा, काहे बनाई दी? अब तू ही बनाई दिया, बहुत महाती है। ना बनाबू तो डाल लिया मोटका, जौन बनाए हो डाल लिया अकेले। हाँ, हाँ, जा बुढ़ंचा, जा, जा वही छोटकी पतोह के लइके चाटा। हाँ, जा, जा, बना खा के देबे करब जौन बनाए है, कुल खाई लिया चलत है। ओ देखा बहिनी, वही छोटकी के वाल से ये बुढ़ंचा हरदम बोली है, वही छोटकी इनका मिठात है। हाँ, हम केतना इनकी ताई करी, हमार कौनो ये गिनती नाय करतीन, चाहे कुछ भी कही जा रहा है। चाहे बहिनी हम आपन जियरा निकाल के बूढ़ा का गवा धई दी कि हना लिया बूढ़ा हमार करेजवा लई लिया, तबो ई बुढ़िया हमें न माने। सेवाए वही छोटकी का, सेवाए वही छोटकी का। ना खाबू त नौजे ना खाबू बुढ़ंचा, जा उखारी पारा। चल थई हम खाए पी के बैठी जाबे कुल। हाँ? जीजी, ए जीजी। हाय रे मोरी मैया, कब से गोहरावत है बड़की जीजी, हमार सुनती ना है। जीजी, ए जीजी, कहाँ चली गई दादा? का हो दखिनहा बहिनी, तबीयत ना ठीक बा का? ललका जीजी का बताई, दोपहरवा झाड़ू लगावत रहन, बस अचानक में हमार करिहैया ऐसा करिया का होई गई। अरे मोरी मैया रे, अरे बहिनी, हड्डी का मामला हुए, तिनची नीक के जाए के डॉक्टर खिया जांच वांच कराए आवा, और दवाई वाई बढ़िया से कराए लिए, नाहीं बहुत परेशान होई जाब। ज्यादातर ये दिन में चोट वोट लाग रहत है, उहे पिरात है। और तोहार दुल्हू पहले तुमका मरतो रहे तोहरे बुढ़िया कहे में। ललका जीजी, हमहू के लागत बा चोटिया या पिरात बा। एक दाई एनही बुढ़ंचा चुगली कई दे रही काई कौनो चीज के, हैया काटा आवा खेतवा से, और उठाई डंडवा मरबई किहिस, छटाक से हमरे करिहैया पे लाग हवही। हाँ, न पूछत रहा, न जाचत रहा, भगवती का लूटा। महतारी कहि दिए तो तुरंते उठा के डंडा मारते रहा। अरे बहिनी, का करबू, ये सब मनसेधुन का गरियावन का मन कहत और कुछ नहीं। लेकिन ललका जीजी अब वैसा नाई करते। हैया काटू अघाई गए माई से अपने, अब जान गए कौने रंग के हैं, ई मारे अब ना कुछ बोलते। अब तू दखिनहा बहिनी, इतना खुराफाती मनसेधु के साथे का जनी कैसे तू रहत हू। हम तो एको दिन न टिहती इनके घरे। ए बहिनी, काव करी, शादी बियाह होइगा, दू ठी लड़िका बच्चा होइगे, कहाँ बहाई दी, कहाँ चली जाई? हाँ दखिनहा बहिनी, बतिया तो सही कहती है, इहे तो दिक्कत ये बा सगरो। लड़िकन का मुँह देखे के परी जात है ना। दवाई ववाई खाई कि नाहीं खाई? नाही, दवाई ववाई लाइ दे रहिन बड़की जीजी, हमरे खाए रहन है। अब तिनची तिनची आराम भवा बाय। अच्छा जा बहिनी, देखा, खाए वाए लिया दुई कवर, दवाई वाई फिर से खाए लिया, यानी बिहान सवेरे वाले आराम हो जाए। हाँ ललका जीजी, जात है। गोहरावत तो है अपने बड़की जीजी, का जानी कहाँ यहाँ, बोलती ना है। ए, घरा होइहैं भाई, तो बहिना हम देखे घर में हली ही। अच्छा ठीक बा ललका जीजी, जात है देखब। चली बहिनी, हम तिनची कुछ बनाए बनाए ली। हाँ जा जा। जाई देखी, का जानी कहाँ चली गई हमार बड़की जीजी, बोलती नहीं है। का जानी चूल्हा उल्हा बारे है। जेतना बनाए रहन कुल उठाए लाए है, चलत है कुल खाए लिया। हाँ, यही पिछुआरे ले आए है आड़े, यही चुपे चुपे खाए लिया, ले जाके बर्तन धई दिया चौकी पर। गर्ज कहे बिहान धोबे करिहैं। भतार काटो नाही तो मजे से पलगा बिछाए परी हैं। ये सुआवे, हम चली खाना बनाई। मजे से सुआवा, हमहू चलत हई खाए पी के वाला रब रजाई ओढ़ी के, अब जब मन कहे उठिहैं, बनइहैं तब खइहैं। हैं। ओ बड़की जीजी, दवाइया दई के चली आयु, कब से हम गोहरावत हई, बोलतिउ नाहीं है रहिउ। अरे मोरी मैया रे, पिछुआरवा लुकाई के खाती रहन, तब बहु दिया खिली ही। ए जीजी, भूख के मारा रहाई सी नाई ना, दू रोटी दई दिया, हमहू खाई ली। दवाई दई के चली आयु जीजी, बतावा, भूखे पेटे हम दवाई खाई लिहन, हमरे चक्कर आवत बाय। चक्कर आवे चाहे फक्कर आवे, तब तो कहन चल दखिनाही उठ के बनाओ, तो कहियो हम ना बनाए पाई। और जैसे बने भैन तैसे चली आयु खाए के। अरे जीजी, नाय तबीयत ठीक बा, नाय हम बनाई लेहे हुई थी। आराम हो जाए तो हम खुदे बनाओ, तुहे कहबे न करब बनावे का। हाँ, हाँ, चला, चला, हमका सिखावा ना, चला। जब बनावे के हिम्मत ही नाय ना, तो खाए के हिम्मत ही ना रखा। चला, जा चुपाई मार के वाला रजाई ओढ़ी। अरे जाए हमार जीजी, ऐसा ना करा जीजी, दई दिया, दुइये रोटी दई दिया। दू रोटी ना हुआ तो एक्कै रोटी दई दिया, खाए के पानी पी ली। एक्कै रोटी नाई ना। पहली बात तो हम खाली अपने भर का बनाइन है। हाँ, अपने भर का बनाइन है तो कहाँ से तुमका दई दी? जा जीजी, तुहे ऐसा नाय जानती रहे। हाँ, हाँ, चला, चला, नाय जानत रही तो अब से जान लिया। जा, अपन रास्ता देखा। सोच लिया बड़की जीजी, नाय बाद में पछताबू। हाँ, हाँ, सोच ले है, सोच ले है। का करे हम पछताब, पछताबू तू। ठीक बा जीजी, नाय देती है, नौजे नाय देती है, हमहू बताओ कहियो। हाँ, हाँ, जा, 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 बताओ के बताओ। देखियो बहिनी, बनावे ताई कहन, त कहन कि हमार तबीयत ना ठीक बा, और खाए ताई इनके तबीयत ठीक होई गई। बतावा बहिनी, रोज बने बने दी थी, चार चार थरिया खाए के बैठ ही जात थी मोटका। आज हमार तबीयत काव खराब होई गई, हमार दुई ठी रोटी ना बनाई के दई पाई। रहा मोटका, अब हम मजा चखाई थी तुमका। इतना ना हमार हिम्मत हारी गई बा कि हम खाना ना बनाई पाओ। हाँ? जब मोटका अपनी ताई बनाई खाए ली, तो हमहू अपनी ताई बनावे खाए जानी थी। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। लिया बहिनी, हमारा बनिगा निमुअना भात, रोटी, ब्रेड पकौड़ा, कुली बनाई लिहन। मैं का सोचे रही मोटकौ कि हम बनाई न पाउब। वाह रे छोटका, वाह, वाह। जब हम बलावे गए रहन कि चल छोटकी चूल्हा बार के खानवा बनाई ले, तब तोहार तबीयत खराब होई गई रही। और जब हम अपनी ताई बनाए खाए लिहन, तब तोहरे ताकत होई गई बनावे खाए की ताई। तो का करी जीजी, ऐसे भूखे रही? तबीयत खराब है बा, उतना आराम थोड़ा भवा, मुला कैसे कैसे बनाई लिहन। जा घुघुट्टा हो भतार काटो, जब बार दिहु चूल्हा, तो तू आज के बाद अलगे न बनायो, तोहार खाना अलगे बने, हमार खाना अलगे बने। देखियो बहिनी, अपना बनाई के खाए लिही अकेले तो नाय कही, अब हम अकेले बनाई के खाए लिया थे, इनके बड़ी मिर्ची लागत बा। मिर्ची लागे तोरे भतार काटी, हम तोरे साथे रहबे न करब। अब हम आपन अलगे बनाउब, अलगे खाब, आ तैं अलगे बनाए, अलगे खाए। चला ठीक बा, जब तू इहे चाहत यह, त इहे होई जाए, बनाए खाए लियब हम अलगे। हाँ, हमार भतार कमात बाटे खेती में, हमरे खेती के जेतना अनाज पानी बाटे, राशन पानी गल्ला एक्को लिहियो ना। हाँ, अपने भतार से कह दियो, कमा कमाए दइहे, खरीद खरीद लाए के खायो। हाँ, हाँ, ना लियब, ना लियब। अरे काव तोन्हन एकदम पगलाई गा हया। मोटकौ कमिनाय है, इनका कहन है कि दू रोटी वहू क ताईं बनाई दे, परेशानी बाटे, लेकिन न, ई मोटकी बनाइस नाय कत्तई। ए बूढ़ा, ज्यादा चिबिर चिबिर बोलिउ न, बताई दियत है। तू हरदम अपने छोटकिन के पतोहिया के वारी से बोलत हो। जा बुढ़ंचा, इन्हीं के वारी अब तू रहियो, इन्हीं के वारी खाइयो। सुन ले रे छोटकी, जैसे बुढ़ंचा तुमका कुल गहना गुरिया दई देहे हैं, और जैसे तुमका मानत जानत हिन ज्यादा, वैसे तू बनायो खवायो बूढ़ा का। हम बूढ़ा के बनौबो खवौबो न करब। काहे, खेतिया बरिया तू कुल तू लइके बैठी है, अनाजवा पनिया कुल तू बटुअर बटुअर धरबू, त बूढ़ा का हम खवाउब? तहिन कुल खेतवा बरिया लइके बैठी जा, हमें जरूरत ही नाहीं ना। जौन यही घरही में ओलिया रहत हू ना जुड़े जुड़े, तब निकरबू बहरवा खेतिया में करबू तब पता चले। अरे रहै दिया भतार काटियो, रहै दिया दूनो जनी हमका बनावे खवावे का, हम अपने बनाई खाई लियब। नहीं अम्मा, जब ये सब बात बा तो रहै दिया, हम बनाउब खवाउब तुमका। हाँ हाँ, जा बनावा खवावा, तो हमका सुनावती है। कि बहिनी, अपना बनाई के खाई लिही, तब नाय कोनो गड़बड़ी भय। अब हम बनाई के खाई लिहन तो बड़ी गड़बड़ी होई गए। अच्छा तो भैया बहिनी, कैसन लागा आज का वीडियो और केका केका एक्टिंग आप सबका ज्यादा अच्छी लग, कमेंट मा जरूर बतावा जाइए।